ले मलकिन गिलास के पानी और दवाई खाओ। का जी, काहे इतना परेशान हो हमरे पीछे? अब हम लइके खाए पी लेब दवाई, परेशान ना हो। हमें कौनो परेशानी वरेशानी नाहीं होत बाटे मलकिन, तू परेशान ना हो, बस तू आपन अच्छे से ख्याल रखो, हाँ, और दवाई दर्पण टाइम टाइम से खाओ, खाए पिए का ध्यान दियो, बहुत लापरवाह करत बाटिउ। लेकिन हमार टेंशन ना लियो, हमें कौनो दिक्कत नाहीं बाटे। हाँ, तू दवाई खाओ और आराम करो। हाँ, ठीक है, दवाई खाई लीत है, लेकिन घर के काम बूत कई के फिर आराम करबे। खाना बनावे के, झाड़ू पोछा, बर्तन कपड़ा कुल अभिन बाकी बाटे, और 11 बजे तक सासू अम्मा का खाना चाहत रहत है। हाँ। खबरदार मलकिन, जब तू खटिया पर से उतरी तो, इतना तहार हालत खराब बाटे, डॉक्टर तुहें 5 महीना का बेड रेस्ट बोले है, और तू खाना पानी घर के काम बूत करे जात बाटिउ, कुछ हो जाए तुहें और हमरे होए वाले बच्चे के, तो हम का करबे? डॉक्टर बोले है ना, 5 महीना जब तक बच्चा नाहीं हो जाए, तब तक तू कौनो काम ना करो, बेड रेस्ट करो, बेड रेस्ट, नहीं तो खतरा बाटे। तू काहे नहीं समझत हो मलकिन कौनो बात? हाँ, हाँ, हम कुल समझी थे जी, लेकिन के करी जब नाहीं करब तो? हाँ, खाना पानी, झाड़ू पोछा, घर के काम बूत के करी? टेंशन ना लो, कुछ भी नाहीं होई, हम धीरे धीरे कुल कई लेबे। मलकिन हो, तुसे बढ़ के कमवा बुतवा नाहीं बाटे, हम कुल घर के काम बूत संभाल लेबे, ठीक है? बस तू आराम करो 5 महीना तक, 5 महीना तक खाली हमार बात मान लियो, ओकरे बाद फिर करियो धीरे धीरे, हम नाहीं मना करब, लेकिन मलकिन हो, अभी 5 महीना संभाल लियो बस, और हम कुछ नहीं तुसे चाहित है। हम सारा घर के काम संभाल लेब, सारा झाड़ू पोछा, बर्तन, खाना, कपड़ा, कुल, कुल हम कई लेबै। अरे, ई का कहत बाटे? खाना, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा करबो अपना मर्द होई के? गाँव गढ़ी के मनई या सासू अम्मा और नंदरानी एक जनी ही, उनके सभे काव कहिहैं, हैं? कि जोरू के गुलाम होई गए बाटे तू तो। मलकिन हो, हमें कौनो फर्क नहीं पड़त है। हमरे परिवार के अगर कुछ हो जाई तो केहू काम में आई? दुनिया, समाज, नाते, रिश्तेदार, तो केहू नहीं काम में आई। तू बस सही रहो, हमार परिवार सही रहे, सुरक्षित रहे, और हमें कुछ नहीं दुनियादारी के लेना देना बाटे। तो दवाई खाओ, आराम करो, ओकरे बाद हम जाई खाना पानी करी था हम, टेंशन ना लियो, नहीं तो बहिनिया से बोली था, बहिनिया तो बाटी यहीं पे, ओका बोल दी था खाना बनाई ली और हम कौनो दूसर काम कर लेबै। पकड़ो गिलास का पानी, दवाई खाए के आराम करो, पकड़ो, पकड़ो। ठीक है जी। हाँ, दवाई खाए के आराम किहू, तुम्हें हमार कसम है, जब तो खटिया पर से उतरी उठाओ, बता दी था। ठीक है जी। चली देखी बहिनिया कहाँ ही, कह दी के जने बनाई लिए। वैसे तो भरोसा नाहीं बा कि वो बनाई, बनौती खियौती कमवे करती तो ससुरे से भगाई ना रहती, 4-4 महीना आवत ही बैठी रहत ही। बनाई बहिनिया तो ठीक है, और नाहीं बनाई तो हम तो बनैबे करब। पहले चली कपड़ा भिगाई दे, फिर ओहार खाना बनाई तब कपड़ा धोई। हाँ, जब महतारी बहिन नाहीं करिहैं तब तो हम करबे करब, हमार मेहरारू है, हम काहे नाहीं करब? दादा रे दादा, ये तो अपन कसम धराए के चला गई कि खटिया पर से ना उतरी। अब बताओ हम कैसे उतरी खटिया पर से, कैसे काम बूत कुछ करी? अब ये मर्द होई के कुल घर के काम करिहैं, केहू देख देख ताक लिए तो काव सब सोची कि मेहरारू के गुलाम होई गए बाटिन। बहुत नसीबिया तेज रहन जौन इतना अच्छा हमें पति मिला है, इतना ख्याल रखत हिन, इतना ध्यान दियत हिन। भगवान हर लड़की के ऐसे ही पति दिए। चली तब आरामे करी दादा, जब कसम धराहिन तब उनके कसम हम थोड़ी ना तूरब। अब डॉक्टर बोले बा 5 महीना तक आराम करे के, तो आरामे करी, नहीं तो कुछ ऊंच नीच हो जाई तो वो खरती बवाल होई। हाँ, इनहू गुस्सा आ जइहैं कि जब मना करत रहे उहे करत रही। चलो, खाना तैयार होइ गया, खाना बनाए, दाल चावल रोटी सब्जी, और अम्मा का और बहिनिया का और बहिनियन का दो तीन ठो लड़कन का सबका कपड़ा धोए फैलाई दिहन। अब रहि गए मेहरारू का साड़ी, मेहरारू का साड़ी खूब बढ़िया कचार के और खंगार के झटक के ले चली फैलाई दी। हाओ। ए माँ माता जी, ई का देखत हई ददाई? अरे भैया, ई का करत बाट्या? का करत हई? तोरे नाहीं देखात बा का? देखात बा, देखात बा भैया, लेकिन ई का तू कपड़ा धोवत बाट्या? ई तो साड़ी ना अम्मा का हुए, ना हमार हुए, ई तो जैसा भौजी का साड़ी हुए। भौजी के साड़ी कचारत है भैया। हाँ, तो का बा, भौजी के साड़ी कचारत है तो हथवा हमार कटि जाई कि लकवा मार दी हमरे हथवा में, हैं? बापा या बापा, इतना मेहर बसा है भैया तू कि भौजी के साड़ी कचारत बाटे, हैं? ई मेर मर्द हम ना देखेन जौन मेर का तू बाटे मेहर बसा जोरू का गुलाम। उनका देही का छूटा छाटा कपड़ा बैठ के धोवत बाटिन, लज्जा शरम धोए धाए का भैया तू पी गए बाटे। अब गाँव गढ़ी के केहू चाची नानी दीदी बहिनी आई के देख लिए त का सोची, हैं? का सोची कि एकदम से जोरू का गुलामे होई गए बाटे मेहर बसाऊ। तो बहिनिया कुछ बोली मत, और जेका जौन बोले के बाटे ना, वही बोला करे दीदी चाची बहिनिया, में कौनो फर्क नहीं पड़त है, समझे? सुबेरे कहन चल खाना बनाई दे बहिनिया, तोर भौजी के तबीयत खराब बा, चल हमहू मदद कई दी, तब तो साफे मना कई दिहू, चली गई लड़का उठाई के घर दोरिया दिया सबके घरे। खाना पानी बनाई के और खाली मेहररुआ कपड़ा नहीं, सबके, सबके धोए दिए, नहाए नहाए तो धोए दिए थियू, अपन कपड़ा ना धो, ना अपने लड़कन का कपड़ा धो, सबके धोए फैलाए हैं। मेहररुआ धोवत है तो का होई गए, ओकर तबीयत नहीं सही बता। अरे तो हमरा ऊपर का गुस्सात है? तोहरे मेहरारू तबीयत हम थोड़ी ना खराब किए न है, जौन मेर का हमरे ऊपर चघुआत है या भैया। वहाँ चबुआ वाली कौन बात है? जब तोका इतने तकलीफ बा कि हम भौजी कैसे कपड़ा लत्ता धोवत ही उनका उतारा, तो हले धोए दे, धोए कहीं फैलाए दे, ले आओ। अरे भैया, हम धोए देतन, लेकिन का है ना, बेटउआ हमार बड़ा रोवत बाटे। जाइत है का दूध पियाइब और दोनों मिली चिल्लात हइन खाना खाए का, तो उनका खाना दिया परस के खाए का, कि अपना देबो परस के भैया, हैं? अब बनाई दिया ही तो परस परस खियाइबो करी, अपने लड़के बच्चन के परस के खियाउ नहीं सकती का, हैं? जा, जा वहीं परस के खियाओ और खा। भागा दादा भागा, नहीं तो भैया बावरो कुछ काम फुरमाई दीहैं। ददई रे ददई, मेहर बसाऊ कपड़ा धोवत बाटिन मेहरी के, साड़ी कचारत हिन, देखो कैसन कचर कचर रगड़त बाटिन रगड़त। चली देखी महतर्रा का करत हैं, ई महतर्रा हमार कुल अपने सर पे चढ़ाई, अपने बेटवा पतोह का। हो देखा इनके बेटवा मेहरी के साड़ी धोवत बाटे साड़ी। चली महतर्रा के बताई, देखी इन्हें मालूम बाटे कि नाहीं मालूम है, और ना मालूम होई तो मिर्च मसाला लगाई के बताई। और काम के हैं ना काज के हैं, दुश्मन अनाज के हैं, दुश्मन अनाज के ई बहिन हमार। अपनो हैं, चार ठो लड़कनों के लेके बैठी हैं 4 महीना से, न कोनो कामे के हैं, न काज के हैं। काम फुरमाई दिन कि आज हुआ जब ज्यादा तकलीफ बा तो कैसन भाग गए। मेहरारू के हमरे तकलीफ बा तो हम नहीं साथ देबो का तो के साथ देई? इनका सब है। अम्मा, हे अम्मा, आई गयो बिटिया, घूम टहर के घर दुआरिया दई के। आओ, आओ, तू तो भुलाई जालियो कि हमरे आओ दुई ठो लड़के हैं, तोहरे बिना नाहीं रह पावली नन्ने। हैं, इतना रोवा रोहन मचाए रहथिन, जहाँ जाती उन्हन के लइके जावा करा। अरे तो नानी का करे के बनी बाटू, संभाल नहीं पावती हमरे दोनों लड़कवन के, हैं? मने अब जहाँ जाई तहाँ तीन तीन ठो पगहा बांध के लइके जाई। का बे बिटिया, काहे इतना गुस्सा में है? कुछ केहू बोली से का? मैं चाहे के बोला, चाहे लात मारे, चाहे डंडा से के मार के खटिया रे, तुहे कौन फर्क पड़त है अम्मा? तू बस खाली दुआरे पे यहाँ खटिया लगाई ले और बैठे बैठे खटिया तूरा। तोहरे घर में का हुआ त बाटे, का नाई हुआ त बाटे, ओसे तुसे मतलब नाई बना कौनो चीज के। कहे का चाहत है बिटिया ते? इहे अम्मा, इहे कहे चाहित है कि तोर बेटउआ तोरे हाथ से निकल गए। हाँ, मेहरी का गुलाम होई गया बा जुअरू के। जानियो? हाँ, अपने मेहरी का साड़ी कचारत रहिन भैया, साड़ी। अपने आँखी देखेन, और जब बोले लागे, तो हमरे ऊपर दाना पानी लेके चढ़ी गइन। कहतिन नाई देखी जात हो तो चली जा ना, चली जा अपने ससुरारी, जा। का कहत है बिटिया? अपने मोटकी मेहररुआ का साड़ी कचारत रहा हमार बेटउआ। तब मने और खाई अम्मा, हम झूठ बोलत हई? हम अपने आँखी देख के आवत हई। तोर बेटउआ ना अपने मेहररुआ जन मोटकी बाटी भैंसिया, ओकर साड़ी कचारत रहा, साड़ी। कहत हमरे मेहरारू के तबीयत खराब बाटे, तोरे लोग नाई करबू त हम त करबे। मोटकवा भैंसिया का एतना हिम्मत कि हमरे बेटवा से आपन उतारा साड़ी धोवइहैं, हैं? साड़ी धोवइहैं, हमरे बेटवा का जोरू गुलाम बनाए बाटी, नौकर बनाए ही आपन। तू नोखे मनही पेट से हई और दुनिया में कोनो मेहरारू पेट से भई बनाए की हैं? काम बूत सब छोड़ दिया था का? जौन मेर के छोड़े हैं, हमरे बेटवा नौकर बनाए हैं। चली था ना, चली था ना मोटको का बनाई, बताई था हम। हाँ, अम्मा खबर ले, आ तू ना परानी का खबर ले, मोटकी का ज्यादा ले, ज्यादा। हाँ, नोखे में ठो नहीं पेट से बाटी, हमरे नहीं चार चार ठो भय बाटी, का हम काम बूत नहीं करत रहन? हाँ, हमहू काम बूत करत रहन, खवावत रहन, बनावत रहन, माजत रहन, सैतत रहन। और ये मोटका नोखे में ठो नहीं पेट से हई, मर्दे नौकर बनाए बाटी, नौकर। ते उ दोनों परनिये इज्जत आबरू धोए पी गए हैं, मोटकी पी गए बाटी, ना ओकर डर बाटे दियही में कि गाँव गढ़ी के केहू देख लिया, नात रिश्तेदार अचानक आए जाई देख लिए ऐसे मर्दे के काम बूत करत, त कौन इज्जत रह जाई? अरे उन्हन का ना इज्जत बा अम्मा, लेकिन तोहर तो बाटे ना, हैं? का कही तोहरे बारे में सब है कि फलाने का लड़का देखो जोरू का गुलाम होइगा बाटे। तब बोला, बोला अम्मा बोला, नहीं तो ऐसे सिर पे चढ़ के तांडव करिए दोनों परानी। सही कहा थे बिटिया, जे देखी ते काव कही कि फलाने का लड़कवा देखा जोरू का गुलाम होइगा बाटे। ऐसा ना हुआ हम हुआ दिया भाई। चली था ना खबर ली थे, अच्छा से इनका दोनों जन का हम खबर ली थे। इनका कोह कटऊ का जौन भय बाटिन ना, मेहरू का हरदम मुंह ताकत रहा थी, मुलझुलाए ना पावे इनके मेहरी, हैं? नोखे में सूरजमुखी लेके आए हैं, मुरझाई जाए इनके मेहरिया। अरे का फूल हुआ गुलरी का है, मोटका भैंसिया हाथिया तो हैं, कजनी कान्हे होई जात है, हाथिया नन्ना ना वो का है। ऐसे मोटको तोहार हम खबर ली थे, नोखे में ठुन हूँ पेट से बाटी, हाँ, फूल का कली भय बाटी, फूल का कली, कुछ ना करिहे, नहीं तो मुरझाई जइहैं। हाँ अम्मा चल, अबहिन तक तो कपड़ा धोवत रहिन, अब चल के देख का करत बाटिन भैया, कुछ ना कुछ जरूरे गुलामी करत होइहैं भौजी का। तो मोटको का हम करनी बनाई देबा, गुलामी करवइहैं हमरे बेटवा से तो। हे मम्मी, भूत ना दे, दूध पिया मम्मी। चुप रह, रह जा, का पूत नहीं का, सुबेरा से 2 लीटर दूध पीब है, कहाँ जात है तोरा कुल, हैं? कहाँ जात है? इतना बढ़िया दालिम तड़का लगाए है अम्मा भौजी और भैया में, तो ऐसा छोड़ देब का? चल के नजारा देखी हम। हे मम्मी, भूत ना दे। तोहरा ढीढ़ा में आग लागे, ले पी दूध, हम जाइत है। जब देखा तब बाटल बाटल भर भर के दूध दियो, ढरकी माई ढरकाए रहतिन हमेशा। चुप चाई गई तेजरा पुतवा से। चली जल्दी से स्वाद आए कि नाहीं आए, उहो तो देखब जरूरी बाटे। हे मम्मी, हे मम्मी। आ करो, आ करो, आ करो जल्दी से, पूरा खाना खाए के बाटे, बता दी था तुहैं, पूरा खाना खाए के बाटे। अब से तुहैं ऐसे बैठ के पूरा खाना खियाई, खाती पीती नाहीं ना, तब इतना तकलीफ होत बाय। बस करो ना, कितना खवाइबो? एक थरिया लइके आयो खवाओ, दूसरा थरिया हुए, अब नाहीं खाब हम, अब बस करो, उल्टी होइ जाई हमरे। अरे दादा, ई रे दादा, ई का रे बनवरिया, ई का करत बाटे रे मेहर बसवा? अपने हाथे से अपने मेहरी का खाना खियावत है, इतना देहिया में ताकत नाहीं लागत बा, हाथ नाहीं उठत बा कि वह अपने हाथे खा नाहीं पावत बाटी मोटका। अरे अम्मा, जनबे करत है मलकिन यहाँ धारा कहीं और डॉक्टर मना किहे बाटे उन्हें कुछ काम बूत करे का, तो खवा दिहन हम अपने हाथे तो का होइगा, हमारा हथवा कट जाई का? बाप रे दादा रे दादा, हमरहू सबका जमाना रहा, मेहरारू चाहे मरी जाए लेकिन मर्दे पुछत्तर नाहीं रहीन। आजकल का देखो मर्दन के दादा, मेहरारू एक ठो पेट से का होई गई जैसे नोखे में नहीं, यही पेट से हई, और केहू लड़कवे बच्चे नाहीं हुआ त बाटिन। इतना मुड़वा चढ़ाइबो ना बनवारी बेटवा, तो तांडव करी एक दिन तांडव। न जानी कौन घुट्टी आजकल के मेहररुआ सुंघाई देती अपने अपने मर्दन के कि बस में कइ लेती, अंगुरी पे नचावती अंगुरी पे, जोरू का गुलाम बनाई लेती, जोरू का गुलाम। अरे अम्मा, कहाँ का बात कहाँ लइ जात है? दादा बाबा के पजामा बदल गए, लेकिन तोहार सोच नाहीं बदलत बाटे। पुराने जमाने के ख्यालात लइका बैठी है। अरे पहिले के मनई रहत रहिन, पुराने जमाने के जौन मेहरारू का कुछ होइ जात रहा, पुछत नाहीं रहत रहिन, लेकिन अब जमाना बदल गए बाटे अम्मा, बदल तो तहूँ बदली जा। हाँ, हमहू तोहरे खान होइ जाई, जैसे तोहार मेहरारू इज्जत पानी धोए के बैठी खटिया पे चढ़ी के, वैसे हमहू बैठी जाई। हाँ, अरे तोहरे लोग के ना इज्जत पानी के डर बाटे, लेकिन हमरा सबके बहुत बा जानियो, हमार बहुत बाटे। आज हमार बिटिया तुहाँ कपड़ा धोवत देखित, आ हम खाना खियावत देखेन। कल गाँव गली के मनई देखिए, परसों नात रिश्तेदार के मनई देखिए, न के पूछे तो कटावत बाटे, जोरू का गुलाम होई गया है तू। हाँ भैया, ई उम्मीद तुमसे नाई रहा। हमसे जब ई कुल देख नाई जात बाटे अत्याचार, त अम्मा का कैसे देखी जाई दादा रे दादा, हमसे तो ई कुल ना देखी जाई। ना देखी जाई बहिनिया तो गाड़ी बुक कर दी, चली जा, जा अपने ससुरारी, ना देखी जाई तो। हम तो ऐसे रहबे, हमरे मेहरारू का तबीयत खराब बाटे तो हम नाई करबे तो किया करी? हाँ, दूसरे केहू आई करे? अरे बाप रे बाप, अब हमार तो कौनो इज्जतिये नाई बा हमरे नैहरे में। कैसन भैया हमें कहत बाटिन जा चली जा अपने ससुरारी, मेहरारू का आगे अब ना भाई बहिन महतारी चीन्हत बाटिन अम्मा रे। का रे बनवरिया, इतना मोहगर होई गए है मेहरी का कि तोरे मेहरारू का आगे बहिन नाई बिलगाती। कैसन कहत बाटे जा चली जा, काहे चली जा हमार बिटिया, हैं? काहे चली जाए? नाई जाई हमार बिटिया, यहीं रही, यहीं रही। हाँ, तो यहीं तो बाटी आज 4 महीना से। कहाँ रहली अपने ससुरारी में? 10 दिन तो नाई रहत, यहीं तो रहत ही। राखे रहो, राखे रहो अपने बिटिया का, लेकिन कह दो कि ना शांति से रहे, शांति से, झगड़ा बवाल ना करावे का, जान लिए, जानी थई है, यह आग लगाई से तुहां। हम अपने मलकिन का तनी भर सेवा पानी का कह दी था, आग लगावत ही आग। अरे हम नाई करब तो किया करी? हाँ, दुख में हमरे कामे आवत ही तो ओकरे दुख में हम ना आई? सात फेरा लेकर वचन दिया ही वचन कि सुख दुख में साथ दियब साथ। ई थोड़ी ना कि खाली बस उहे वचन दिया बाटी कि हम ही खाली उहे कुल करी, हम ना करी ओकरे सुख दुख में। 5 महीना डॉक्टर बोले बाटे बेड रेस्ट के, आय, 5 महीना के जब तक बच्चा नाई हो जाई तौली कौनो काम बूत नाई करे कहे बाटे, तो हम कैसे करे दी? एक तो भगवान इतने साल के बाद हमें इतना बड़ा खुशखबरी दिए हैं, तो हम ऐसे गवावे नाई चाहित अम्मा, काहे नाई ते समझत बाटे? ई बहिनिया के कहे में ना अम्मा, ते नाई करबे, हम नाई करब तो किया करी? तोका खुदे बोले के चाही कि ई कैलो, ऊ कैलो, तुहे खुद करे के चाही, बहिनिया से कही के करवावे के चाही, और बहिन के कहे पाई के हमसे लड़त है। देखत है अम्मा, देखत है, कैसन हमरे ऊपर भैया इल्जाम लगावत बाटिन, मने हम का चुगलखोरिन हई, हम आग लगावत हई, झगड़ा लगावत हई तोरे लोग के बीच में, हैं? कह दे अम्मा, तै कह दे अगर जब कि हम ऐसा करत हई तो हम चली जाई अपने घरे, फिर कभो, कभो ई दुआरी पर नाई चढ़ब, बता दीत है, नैहर खत्म हो जाई आज से। कह दे अम्मा, कह दे हम चली जाई तो चली जा, तो कह दे। नहीं, नहीं बिटिया, कहूँ जाए के जरूरत नहीं बाटे। कुल देखत ही हमरे घर में कितना अत्याचार हुआ बाय। केहू बताई, केहू कही, केहू हमें चढ़ाई तबे हम चढ़ो, हमरे नहीं देखात बाटे। हैं? जोरू का गुलाम हमार बेटवा होई गए बाटे, हमरे हाथ से निकल गए बाटे हमार बेटवा। तू हो मटकना, अभी तक खटिया चढ़ी बैठी है, हैं? चल के काम बूत करो काम, कुछ ना हुई वही तू है। खाती अस बनी जाती खाए पी के, इन्हें का जनी का हुआ त बाटे, काम बूत करिहे तो बीमार होई जइहें, इनका बच्चवे खराब होई जाई, न जनी कौन डॉक्टर दहिजरा पूत बोल दीस। अरे सबके लड़का बच्चे सात सात ठू, आठ आठ ठू भए हैं। सुबेरे से लेके संझा तक आराम करे के बदन आई हुआ तरह, उहे काम, उहे काम बुढ़िया करावत रही। आ इनका सबके जतने आराम बाटे, उतने सुख रगवा धारे है। उठ मोटकी उठ, उठ खटिया पर से उठ, चल के काम बूत कर, चल, चल। बेटवा का हमरे नौकर बनाए ही नौकर। ठीक, ठीक, ठीक है सासू अम्मा, शांत होइ जा, शांत होइ जा सासू अम्मा। हम तो इन्हें खुदे मना करत रहन कि हम धीरे धीरे कुल कइ लेबे, लेकिन ये नहीं, नहीं मानिन है। गुस्सा ना करो सासू अम्मा, अब कुछ भी इन्हें नहीं करे दियबे। हम कुल कइ लेब सासू अम्मा, हम कुल कइ लेब। खबरदार मलकिन, खबरदार, जो कामे किनारे गऊ तो। अगर कुछ तुहे और हमरे होए वाले बच्चे के होइगा ना, तो हमसे बुरा केहू होई नाहीं, बताइ दीत है। ई नाते कहित है, आराम करो, आराम करो, जैसे जौन डॉक्टर कहत बा ना, उहे तुहे करे के बाटे बस, और हम कुछ नहीं जनतन। अम्मा, तोका नाई करे का बाटे, अपने बिटिया से नाई करवावे का है, तो कौनो दिक्कत नाई बाटे, हम कइ लेब, हम सारा घर के काम कइ लेब, तो तुहूँ कौनो दिक्कत नाई होवे का चाही, बताइ दीत है। हम अपने मेहरारू और अपने होए वाले बच्चे के लिए जौन करत हई, तौन करत हई, ना कि जोरू के गुलाम हई, ठीक है? तोहरे लोग के जौन सोचे के बा, तौन सोचो, अब हमें कौनो फर्क नाई पड़त है। हम अपने मेहरारू लड़का का ऐसे ही ध्यान दियाबे और ऐसा करब। हम गाँव गढ़ी के मनई देखिहैं तो का कहिहैं रे? हैं? काहे नहीं तो समझत है कौनो बतिया? गाँव गढ़ी के मनई कामे अइहैं हमरे, जब हमार बिगड़ी जाई तब, हैं? वही जेका जौन देखे बस सोचे के बा, वही देखा सोचा करे। हमरे फैमिली, हमरे परिवार से बढ़ के कुछ नहीं बाटे बस। चलो हो मलकिन, चलो, चलो कमरे में चलो, चलो तुम कमरे में दवाई वाई खाई के आराम करो, चलो। ए जी, काहे जिद करत बाटे? हमें कुछ नहीं होई, हम धीरे धीरे कुल कइ लेबे। बिहान से अपना ड्यूटी पे जाओ, धंधा पानी कुल छोड़ छाड़ के हमरे पीछे पड़ा हो। जाओ काम बूत पे, बिहान से हम कुल कइ लेब। एक बार बोले पे तोहरो समझ में ना आवत बा का? हैं? कह देन चलो कमरा में, चलो यहाँ से चलो। बाप रे बाप, जादू टोना, जादू टोना जरूर ई भौजैया भैया के ऊपर किहे बाय। तूसे तहार बेटवा अम्मा छीन लिहिस, छीन। अबहिन काव, आगे आगे देखो काव काव ई मोटकी करावत बाटी। अबहिन तो खाली भैया के जोरू का गुलाम बनाए ही, आगे चल के ना तुहे नौकरानी बनाए दी, नौकरानी। ई दोनों परानी बैठ के खइहैं, आ तू बनाए बनाए खियायु, माजी सौती बनायु, इहे कुल तुहे आगे लिखा बा करे का। अरे बिटिया, ई का कहत बाटे? ई मेर हमार बेटवा पतोह नाई बाटिन। अरे ओका डॉक्टर बेड रेस्ट बोले बाटे, ई नाते बेटवा हमार अतना करत बाटे। आ जनते हू जल्दी हुआ त नाई रहिन, भगवान दिए हिन, ई नाते बेटवा डरात बा, कुल करत है अपना। इहे पगलपनवा तहार, इहे बउरहियापनवा के तू कुल फायदा उठइहे तहार। हाँ, अरे सास बनो सास, हुसियारी से रहो, हुसियारी से, ठीक बाटे? ऐसे अपने घर में ना चले दियो, नहीं तो कपारे चढ़ के कुल तांडव करिहे और नौकरानी बन के रहियो तब। का करी रे बिटिया, का करी? कपार फोड़ ली कि हाथ गोड़ तोड़ ली? हैं? का करी बोल? का करबू का? चलो, चलो हम बताई थे ना का करे का बाटे। चलो, कौनो दिन रात खत्ती हम हई, हम मने तुहे नौकरानी बने दिया बा। महतारी हो हमार, हमार भैवा गुखन ना होई गा बाटे, लेकिन हम तो तहार बिटिया होई, हम तो समझत हई तुहे, तो हम तुहे नौकरानी ना बने दिया बा। इनके सबके सबक सिखाई के रहब। चल अम्मा चल। हाँ बिटिया चल, चल, हम नौकरानी हमें नाई बने के बाटे। हाँ, ई मोटकी ना सही में एक दिन हमें नौकरानी बनाई दी, जैसे आज हमरे बेटवा बनाए बाटी। चल बिटिया चल, बताओ का करे के बा हमें। अम्मा हो, हमार कहना मानो, जैसे हम कही ना वैसे करो, तब्बे, तब्बे तू अपने बेटवा पतोहे के नौकरानी बने से बच सकत हू, बताए दीत है। हाँ, हाँ बिटिया, मानब, मानब, जौन ते कहबे ना, उ हम जरूर मानब। हमें नौकरानी नाई बने के बाटे बिटिया, तो हम मनबे करब ना तोर बतिया। बताओ का करे के बाटे? हे अम्मा, अपने बेटवा का दिल जीते का पड़ी तुहे, दिल। जानत हियो, उनसे जाई के कह दियो कि बेटवा हमसे गलती होई गए, हम ना समझ पाएन। आखिर हमार पतोहिया माँ बने वाले ही तो हमारे वो घर में नाती या पोता ही आए वाला बाटे, तो हमरे घर के वंश में तो आए वाला है, तो हम ना समझ पाएन बेटवा, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। एक काम करो, तू बिंदास होई के काम बूत पे जाओ, हम अपने पतोहे का ध्यान दियाबे। एक काम करे नाई देब बेटवा, अब हमें समझ में आई गा बाटे। आखिर डॉक्टर बोले बा तो नाई हम कुछ करे दियाबे। ऐसे कुल बोल के ना भैया के भेज दो काम पे, ओकरे बाद खबर लियावा जाई मोटका के। और जौली के भैया रहिए ना, तौली के ना कुछ न कर पावा जाई। अरे हाँ बिटिया, का दिमाग लगाए, एकदम हमरे ऊपर पड़ी है ते एकदम। ऐसे देवराने जेठाने में जब रहेन ना, तो ऐसे हमार इतना तेज दिमाग चलत रहा, तब बेटा भाई पट्टार के पूरा हिस्सा बखरा हड़प लिए है हड़प। ऐसे नाई राज करत है गद्दी बैठ के। बेटवा का तो विश्वास दिलाही का पड़ी, विश्वास दिलाइब तब्बे उ घर छोड़ के काम पे जाई, और जब उ जाई तब्बे मोटका का खबर लियब, नाई तो ना ई मोटकी ना सही में हमें नौकरानी बनाई देई, नौकरानी, जैसे हमरे बेटवा के नौकर बनाए बाय। हाँ अम्मा, ई भैया घर छोड़ के जब निकलिहैं ना, तब्बे खबर ले पावा जाई अच्छे से मोटका का। जवन बैठे बैठे तीन चार दिन खाए हैं, कुल खवाई निकाल लेवा जाई काम कराए कराए का। हाँ, हाँ बिटिया, अब बिहाने हम बेटवा से बात करी थई कि जाई के आपन काम धंधा देखे, घर हम संभाल लेबै। दूसरे दिन। मलकिन हो, नाश्ता पानी कई लिया हो, अब तू आराम करो। साग सब्जी कुछ नाई बाटे, जाई हम बाजारे से साग सब्जी ले आई। कौन सब्जी खाबू मलकिन, कौन सब्जी लेके आई बताओ? ए बेटवा, केहू कहूँ जाए के जरूरत नाई बाटे, बाजारे बाजारे। अरे अम्मा, काहे नाई जरूरत बाटे? अब हरा हरा साग सब्जी लेके आवे के बाटे, उहे आलू प्याज बाटे, तो आलू प्याज रोज थोड़ थोड़ी ना मलकिन के खियाई, हरा भरा सब्जी खियाई पौष्टिक, तबे तो जच्चा बच्चा एकदम से बढ़िया रहिए। हाँ बनवारी बेटवा, हरा हरा साग सब्जी दुलहिन खइहे तो अच्छा ही रही, लेकिन तुहे जाए के जरूरत नाई बाटे। ओका ना साग सब्जी लावे के लिए हम तोहरे बहिनिया का भेज देब, जाई बाजारे से ले आई, तू परेशान ना हो। हाँ भैया, हम जाए बाजारे ले आइब, मने हम कौने दिन रात कामे आइब? मने भौजी के आधारा हईन, अब नाई कामे आइब तो कब कामे आइब? अब चाहे हमरे भतीजी ई समझ में नाहीं आवत बाटे ई दोनों जन का व्यवहार। शौक लग गया ना बेटवा तोका, शौक लगबे करी, काहे कि कलिया जौन इतना अनाप शनाप बोल दिया ना उल्टा सीधा, बिना कुछ समझे। ए बनवारी बेटवा, दुलहिन, दोनों जने हमें माफ कइ दिया, हम ना समझ रहन, नाहीं समझ पाएन, आखिर हमरे घर के तो वंशाए वाला बाटे। बताओ ले हाल, अब हम नाहीं देखब संभारब तो के संभारी तोहरे लोग के? हाँ, महतारी हम होई और केउ बाटे? अरे बेटवा, हमें माफ कइ दे, हमसे गलती होइ गए। पतोहा के तबियत खराब होइ गए बाटे, यह धारा है, डॉक्टर मना किए बाटे, हम नाहीं करब, बिटिया नाहीं करिहे तो तुहें तो झक मार के करही के परी। दुलहिन के उल्टा सीधा बोल दिहन, चोरू का गुलाम है, हइसे बा, होइसे बाटे, ओकरे लिए हम माफी मांगत हई बेटवा, लेकिन अब से तू टेंशन ना लियो, दुलहिन के देखभाल के लिए ना हम हई, हम अच्छे से देखभाल करबे, उनके खाए पिए पहिने ओढ़े और घर के सारा काम बूत हमहू हमार बिटिया संभाल लिया बेटवा। हमें माफ कइ दे तोहरे दोनों परानी, माफ कइ दे बेटवा, अब विश्वास करो हम बहुत अच्छे से ख्याल रखब दुलहिन के। हाँ। अरे अम्मा, ई हाथ वाथ जोड़े हुए अच्छा नाहीं लागत बा। ई हाथ ना खाली बस आशीर्वाद देवे के लिए उठावा करो, ई माफी उफी मांगे के लिए नाहीं। महतारी हो, दुई बात बोल देबो तो का हो जाई, हमरे सबके लाग जाई कि चिपक जाई? बोल दिहू तो बोल दिहू गुस्से के ताव में। हाँ भैया, हमहू के माफ कइ दे, हमहू उल्टा सीधा बोल दिए रहन। अरे कौनो बात नाहीं नंदरानी, इतना ना सोचो विचारो। बेटवा हो, अब तुम्हें काम धंधा छोड़ के घरे रहे के जरूरत नाहीं बाटे। बिंदास काम पे जाओ, दुलहिन के देखभाल करे के लिए हमहू हमार बिटिया हई, खूब अच्छे से देखभाल करबे। हाँ, कौनो चीज के कमी ना होए देबे, मुंह से निकली नाहीं हाजिर कइ दियब हाजिर। खाए पिए पहिने ओढ़े कुल चीज का ध्यान दिया बेटवा, तू काम पे जाओ एकदम से बिंदास होइगा बिना टेंशन का। अरे जब हमार अम्मा इतना कहा थी तो करबे करी ना, काहे हम टेंशन ले, बिंदास होइगा जा बिंदास। हाँ, हमारे मलकिन का खूब अच्छे से ध्यान रखी हमार अम्मा, हमें भरोसा है। तू तो जैसे रखा भगवान जनिहे। कुछ कहा थे अम्मा? नहीं बेटवा, इहे कहती कि दुलहिन के खूब अच्छे से ख्याल रखबे, तू बिंदास होई के जा अपन काम बूत करो, कमाबो धमाबो नहीं तो फिर आगे पता नहीं कैसन डिलीवरी डिलीवरी होई, नॉर्मल होई कि सीजर होई, का होई, चार पैसा बटोरबो तबे तो आगे कामे आई। घर के टेंशन ना लियो, घर के काम बूत भी हमें महतारी दिया कइ लियो और दुलहिन का देखभाल भी कइ लिया, ठीक? ठीक है अम्मा। हाँ जी, अब आज से ही काम पे जाओ। एक हफ्ता से काम धंधा छोड़ के हमरे पीछे परेशान हो, आखिर कमाबो धमाबो नहीं तो फिर कैसे आगे चली? हाँ हाँ मलकिन, हम आज से ही काम पे जाइत है। अब हम बिना टेंशन के जाब। जानी था हमार अम्मा और बहिन खूब अच्छे से ख्याल रखी है तोहार। ठीक है अम्मा, तो हम अपन बैग ले ली थे और नाश्ता में पोहा बनाए रहे, उहे ले ली थे आज। बिहान से फिर अपन टिफिन उफिन बनाई के दिए तब ले जाब, ठीक? हाँ भैया, बिहान से टिफिन उफिन तैयार हो जाए अपन, तब टिफिन उफिन लेके जाए। ठीक है अम्मा, तब जाइत है। हाँ बेटवा जा। मलकिन हम जाइत है, अपन ख्याल रखियो। हाँ हाँ, टेंशन ना ले, हमार ख्याल रखे के लिए नंदरानी सासू अम्मा है ना, तो टेंशन ना ले, जा। ठीक है मलकिन, तब जाइत है। हाँ हाँ ठीक। गए हमरे भैया। बेटवा बिटिया गए? अम्मा गई। अच्छा सासू अम्मा, तो हम आराम करे जाइत है, नाश्ता पानी हम किए है। ए नंदरानी, परेशान ना हो, साग सब्जी आने ना जाए उतनी दूरे। अभी गए हैं, शाम का अपन आवत के ले आई हैं, जौन घर में बा तौन बनाई दिया। का कहू, का कही दुलहिन? इहे सासू अम्मा कहत ही नंदरानी का कह दो परेशान ना हुए, अजारे बजारे साग सब्जी लावे का, जौन घर में बा तौन बनाई दिए, अपन बाद में फिर आई जाई। अच्छा, जैसे हमरे बेटउआ का अंगुरी पर नचावत रहिउ, वैसे हमरे बिटिया के नचावे चाहत बाटिउ, आड़ा लगावती हिउ, हैं? कि खाना पानी जौन बाटे साग सब्जी उहे बनाई लिए, हमार बिटिया नौकरानी नाई हुए तहार। चला, चला, चला घर के काम बूत करा और खा पानी बनाओ, चला। अरे सासू अम्मा, ई कुल कैसन बोलत बाटिउ? जैसन बोले के चाही भौजी, जैसन सुनत हिउ, वैसे वैसे बोलत है। अब चलो जल्दी जल्दी काम बूत करा। अब भैया ना हिन जौन तुम्हें बैठ के खियाई हैं। हाँ, आर्डर लगावत बाटिउ हम्मे बड़ी आई। अरे नंदरानी, सासू अम्मा, हाँ, अभी इनके समना कुछ और, अब उनके जाते कुछ और, तोहरे लोग आपन रंग बदलत बाटिउ। ई कौन मेर का तोहरे सब है हयू? का चाहत हो? तुम्हें बैठ के खियाई जैसे हमार बेटउआ खियावत रहा, हैं? तोहरे दादा माई का नौकर होई का हमरे सब है? बिया जइन तोहर गुलामी करे खातिर। चल के सीधे से खाना पानी बनाओ, बहुत आराम कैली मटका, नोखन तू ही नहीं ठुपियट से बाटिउ। चला, अब हमार बेटवा नहीं आवत बा देखे, तू से हम काव करवावत है काव नहीं। खबरदार, खबरदार मटका, जब तो हमरे बेटवा से बतायो कि तोहरे जाते हमें नंदरानी और सासू अम्मा घर के सारा काम करवाई, हमरे साथे ऐसे ऐसे की हैं। अगर भनक लाग हमरे बेटवा का ना, तो झोंटवा पकड़ के तार फूंक दियब। सुनी भौजी अम्मा का कही, तो भैया के भनक न लागे पावे, नहीं झोंटवा पकड़ के फूंक दियब, फूंक। ठीक है भाई, अब जा जल्दी से, भूख लाग है, पूड़ी सब्जी खीर बना डारा जा। वही है का रे मटकी, नाई सुनाई पड़त बाटे? माई को एक लइके बोली तब सुनबे का? जा जल्दी से, भूख लागे हमरे बिटिया का, पूड़ी सब्जी खीर बना जा। ठीक है सासू अम्मा। ई तो गिरगिटान के जैसे रंग बदल ली दोनों जनी। बोलत रही उनके सामने कुछ और हो जाते, कुछ और होई गई। हे भगवान हमार रक्षा किया। देखे अम्मा अपने बिटिया का दिमाग। हाँ बिटिया, अब ऐसे मटको का हड़काइब, बेटवा के सामने म्याऊं म्याऊं, और बेटवा के जाते शेरनी बनब शेरनी। खटिया छकाए मटका, बैठी रही खटिया, तू रिहा खटिया, बैठे बैठे खइया, खियाई थे न बैठाई का। 15 दिन बाद। अरे दादा रे दादा, थकी गएन काम करत करत। खाना, झाड़ू, पोछा, बर्तन कुल होई गए। अब चली थोड़ा सा आराम कइली, तब सबके बोलाई खाए के। अरे माँ, अरे बाप हो, अरे माँ, बहुत तेज कमरिया पिरात बाटे, तनी लेट के सीधा कइली। अरे हे महारानी हे! का भे सासू अम्मा? हे भौजी, का बनाए हो खाने में? नंदरानी, दाल, चावल, रोटी, सब्जी। का भौजी, नहीं का उहे उसीन का धई देली रोज रोज दाल भात, दाल भात। हम ना खाबा दाल वाल। हाँ नहीं तो जाए का हमरे खातिर कुछ मसलही रसा वाला सब्जी बनाई दियो, जाओ। ए नंदरानी, आज हमार कमर बहुत तेज से दर्द होता बाटे। तुहे खाए के बाटे तो बनाई लो ना नंदरानी, बनाई लो, कुल बनले बाटे, खाली सब्जी है तो बनावे खाए, जा बनाई लो ना। हो देख रे अम्मा, हो देख कैसन हमार बतिया टारती ही, आ हम्मे ऑर्डर लगावत ही, कहती तुहे खाए के बा तो जा बनाई लियो। सुनत हई रे बिटिया, सुनत हई। दिने दिन ना ये जौन आलसी हुअन जात ही, एक काम करत ही आधा घंटा बैठ के, फिर संतात ही, फिर एक काम करत ही आधा घंटा बैठ के संतात ही। इनका हम संथापो निकाल ली था, बहुत इनका आरामी आई गवा ना, इनका आराम हम करावत हई। अरे मोटकी, तू हिम्मत कैसे हमरे बिटिया के नहकारे का, हैं? हमार बिटिया दाल भात नाई खाई, ओका सब्जी खाए का बाटे, त कैसन ते नहकारत है? जा, जा बना, जा। अरे सासू अम्मा, नहकारत थोड़ी ना है, हमार तबीयत नाई ठीक लागत है, बहुत कमरिया पिरात बाटे, यह नाते कहत है, बुरा ना मानो तोहरे लोग, कह दो ना सासू अम्मा नंदरानी बनाए ले। कमर पिरात बा तहार मटका, हैं? उर्दे दूनी खात बाटी हमार बेटवा कुल चीज काजू, बादाम, पिस्ता, हैं? फल, फ्रूट, जूस, नारियल पानी, कुल कहाँ जात बाटे, हैं? कहाँ जात बाटे हो मटका? तब वो तहार कमर पिरात बाटे, तहार कमर हम सीधा कराई थे, रुकी जा, रुकी जा, तू हम काम पे लगाई थे। जाई के ना सीध कायदे से सब्जी हमार बिटिया जौन कहत बाटी ओका बनाए डारा। अब आटा खतम होइगा बाटे, आटा निकाल के डेयरी में से गेहूं और धुआई के ले जाए के छत पे फैलाए के ओका बीन बिचार के संझा ले चक्की भेजा। बहुत बढ़िया काम पे लगाए अम्मा, बहुत इनके कमर पिरात बाटे ना, कमरिया सीधा होई जाई सीधा। अरे सासू अम्मा, ई का कहत बाटियो? अरे हम गेहूं का गोनी कैसे उठा सकी थे? अरे हम पेट से ही सासू अम्मा, एक तो डॉक्टर हमें मना किया बा घर के काम बूत करे के, और तू कहत बाटू हम गेहूं उठाई के धोई फैलाई ले जाई के। ई का कहत सासू अम्मा, कुछ होई जाई हमें? कुछ नहीं होई मटका, कुछ नहीं होई। जाए के सीधे कायदे से गेहूं निकाल के डेयरी में से, कम से कम 20 25 किलो निकालियो, और ओका धोई के ले जाए के छत पे फैलाई झुरवाओ। संझा तक गेहूं चक्की जाए चाही बस। अरे सासू अम्मा, कुछ होई जाए हमरे बच्चे के, एक तो इतना दुआ तपीस दवाई दर्पण के बाद भगवान हमें अलायक बनावत बाटी। काहे ऐसे करत हो सासू अम्मा, काहे ऐसे करत हो? ऐसे ना करो अम्मा। हे बिटिया, ऐसा नाई मानी। ले आता डंडा, डंडा ले आ, दो चार डंडा का धई दे, तब सुधन सुनी। बहिर होई गया बाटी, करे सुनात नाई बा, कनवा झाड़ दिया कर मार के। हाँ रे अम्मा, सही कहत बाटे, रुक लाई थे डंडवा। अरे नहीं, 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 सासू अम्मा, ऐसा ना करो, ऐसा ना करो, डंडा अंडा ना मंगाओ, हम जाई थे, जाई थे, जैसे खाबो वैसे करी थे, वैसे करबे। तो जा, जा जल्दी से पहले मेरे बिटिया का सब्जी बनाई के दे, बिटिया हमार खाए, ओकरे बाद फिर गेहूं फैला धोए धाई के, जा, जा जल्दी जा। हाँ, जाई थे। माटा खाना नाही खाए, खटिया तूरे आ रही, कमर सीधा करे। अब तहार कमर सीधा होई, घबराओ ना। मजा आई गई अम्मा, मजा। चल, चल अब बैठ के बाहरे खटिया पे अगोरी खाना खाए के लिए। हाँ, सब्जी बनाई के दिए जल्दी से। चल बिटिया, चल। अरे बापू, अरे माई, अरे दादा हो, चक्कर आवत बा हमरे। अब जैसे टूट जाई हमार कमरिया, बहुत दर्द बा कमरिया में हमरे। अरे बापू, अरे माँ, अरे बापा, अरे बापा, हमरे चक्कर आवत बा, कुछ देखात नाई बा हमरे। हे माँ, माता जी। आज काम से जल्दी छुट्टी मिल गए बाटे। अब मलकिन हमें देखिए तो खुश हो जाई हैं। अब मलकिन कहती ना, आज उनके मनपसंद के खोंचा लेके जाई थे। बहुत खाए के मन कहत रहा हमरे मलकिन, 2-3 दिन से कहत रही। मलकिन, ए मलकिन! अरे रहियम गोनी कैसन धरा बाटे? कैसन निचवा हमार मलकिन सूती हैं? मलकिन, ए मलकिन, मलकिनिया, ए मलकिन! अरे बाप रे बाप, ई तो बेहोश बाटी। ई का होइगा हमरे मलकिन का? एकरे मतलब ये लेटी नाई है, गिरी है, गिरी। चक्कर वक्कर आइगे का हमरे मलकिन का? कहत रहन अपने मलकिन के कि अपन ख्याल रखा करो, अपन ख्याल रखा करो। देखो हमरे ना रहे पे का होइगा हमरे मलकिन के। जल्दी से डॉक्टर के बुलाए के देखाई का भाई। न जानी कब से गिरी पड़ी बाटी। अम्मा बहिनिया न जानी कहाँ हई, नाई देखाती। अम्मा, ए बहिनिया। हेलो, हेलो बंगाली डॉक्टर, अरे हम बनवारी बोलत है, जल्दी से हमरे घर आई जाओ, हमार मलकिन का जनी कैसन बेहोश गिरी पड़ी है डॉक्टर साहब। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी। नहीं, नहीं, पच्चू टोला नहीं, पूरब टोला वाला बनवारी। हाँ। का है डॉक्टर साहब, काहे नहीं कुछ बोला जाता है? काहे हमार मलकिन बेहोश होइ गई? का बात है? देखिए, इनको कमजोरी की वजह से चक्कर आया है, ये बहुत कमजोर हो गई हैं और लगता है आप लोग इनका अच्छे से ख्याल नहीं रखते खाने पीने का। बहुत थकी थकी लगती हैं, क्या बात है? नाही डॉक्टर साहब, थकी थकी कैसे रहिहैं? हमरे सब घर का एक काम नहीं करा जात है। हमार महतारी बहिन सारा घर का काम बूत करत हिन, खूब अच्छे से ख्याल रखत हिन। और खाए पिए में हाई थोड़ा लिचड़पन करली, खाती पीती नहीं, जबरदस्ती खियाओ तबे खात ही। कमजोरी समझ सकी थे, लेकिन काम बूत के तो हमार महतारी बहिन सब करत हिन। और इनके पेट में सूजन भी आया है, कुछ वजन वजन उठाई हैं क्या? वो वजन कैसे उठाई है डॉक्टर साहब? घर के काम बूत नहीं करे देती, हमार महतारी बहिन करत हिन, तो वजन का उठाई हिन मलकिन? ऐसन कुछ भी नहीं है। दादा रे दादा, सच्चाई कहूँ कुल बता ना दिया पतोहिया कि बेटवा जाए के बाद हमरे सबे एक काम नहीं करत रहन, कुल उहे करत रही। मलकिन, ई कुल का सुनात है? का तो उठाए रही वजन वजन, हैं? तुहे सख्त मना बाटे कि कोनो काम बूत नहीं करे का बाटे, और तू वजन उठावती हो। लागत है तू साफ सफाई घर में अपने कमरा करत रहू ना, क्यों है? हमें इन्हें सारा सच्चाई बतावे के पड़ी। आज नहीं बताइब ना तो फिर से ये धोखे में रहिहैं। इनके जाए के बाद फिर से हमें नंदरानी सासू अम्मा परेशान करिहैं। अब की तो बच गन, लेकिन अब की बार हमें या हमरे वाले बच्चे को कुछ होइगा तो हम अपने आप के कभो नहीं माफ कर पाइब। हम अपने लिए नहीं तो अपने बच्चे के जान बचावे के लिए हमें सारा सच्चाई बतावे के पड़ी। ये तो पक्का जरूर कोई वजन चीज ही उठाई हैं, तभी इनको सूजन आया है। देखिए, इस बार तो आपके बीबी और बच्चा दोनों सुरक्षित हैं, लेकिन अगली बार ऐसा गलती हुआ ना, तो फिर बच्चे को कोई बचा नहीं सकेगा, बता देता हूँ। मलकिन, ए मलकिन, का ऐसन वजन उठाई ली हो तू? हैं? बताओ, ये का उठाई भाई? तुम्हें मना किया ही ना काम बूत करे का? अम्मा बहिन कुल काम बूत करत ही, तुम्हें का जरूरी बाटे कुछ करे का? हे जी, हम कोनो कमरा उमरा साफ नहीं करत रहन। सच्चाई कुछ और बाटे। तोहरे सामने तोहर महतारी बहिन कुछ और रहती, तोहरे जाए के बाद कुछ और होई जाती। तोहरे सामने मीठ मीठ बनी रहती, जाए के बाद ना हमरे ऊपर बहुत अत्याचार करती, एक काम नहीं करती, सारा घर के काम हमही से करवावती। आज कुछ ज्यादा ही कह दी है। जानती कि हम पेट से, ओकरे बावजूद सासू अम्मा कहीं ढेरी मिसी गेहूं निकाल के ओका धोई के ले जाए छत पे फैलाओ। का कहत बाटू मलकिन? हमरे ना रहे के बाद तुमसे सारा घर का काम अम्मा बहिनिया करावत रही? हाँ जी, हमें धमकाए रही कि अगर बताइबू तो तहार झोटा पकड़ के फूंक देबे, जो तो हमरे बेटवा और भाई से बताइबू तो। ही नाते हम डर के नाते तुमसे कुछ नहीं बतावत रहन, लेकिन आज हमरे बच्चे के ऊपर आए तो हम बर्दाश्त नहीं करब। हम सारा सच्चाई बताए दियन। हम गोहूं उठाई के अपने सिर पे लेके जात रहन, हमार सिर घूम गए, चक्कर आई गए, हम गिर गए, इससे सूजन आए, वजन उठाए रहन गोहूं के बोरिया। ओ माय गॉड, ये तो बहुत अत्याचार हो रहा है आपके घर में ये बहू का। लगता है पुलिस को खबर देना पड़ेगा। नहीं, नहीं डॉक्टर साहब, पुलिस उलिस का कोनो जरूरत नहीं बाटे। ई घरेलू हमरे सबके ऊ बाटे, हमरे सब समझ बूझ लेबे। अब पुलिस उलिस ना बुलावा जाए। आप जौन दवाई लिखे के बाटे ओका कुल लिख दो, हमरे सब खा पियब, अच्छे से ध्यान दियब। अब से कोनो शिकायत नहीं होई डॉक्टर साहब। ठीक है, आप बोल रही हैं तो मैं नहीं कुछ करता हूँ, दवाई लिख देता हूँ, खाओ पियो, अच्छे से अपना ख्याल रखो। ठीक है डॉक्टर साहब। अम्मा, बहिनिया, ई कुल का सुनात है? अरे बेटवा, अरे बेटवा, उ का बे अम्मा, नाई बोली डरियात बाटे? तोहरे ऊपर हम भरोसा किहन, तोहरे भरोसे हम अपन मलकिन के छोड़ के अपन बिना टेंशन के काम पे जात रहन कि हमार महतारी बाटे, हमरे मलकिन के कोनो काम नहीं करे दिहैं। आ तू हमरे मलकिन के साथे अतना अत्याचार की हुआ हमरे ना रहे पे। अरे बेटवा, ई हमार दिमागवा हमारी फेर दी सही बिटियावा जौन बाटी। एकरे ही कहे में आई गए ना बेटवा, हमें माफ कर दे, हमें माफ कर दे। कभो नहीं माफ करबे, माफ कभो नहीं करबे। बिटिया कहे में आई हूँ ना, तो रहो, रहो अपन बिटिया लेके। अब तो भरोसा तोड़ दिए हूँ ना हमार, तो हम अपन मेहरारू लेके जाइत है। अब एक मिनट यहाँ नहीं रहबे। बिटिया के कहे में आई के अपन घर बर्बाद करत बाटियो। बिटिया ना काम में आई, बेटवा पतुआ काम में आई है, नीक चाहे बेकार, ई काहे नहीं समझत हूँ? अरे भैया, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया भैया। नहीं चाहिए हमें तोहरे सबके माफी ओफी, अपन माफी अचार बनाए के खाई लियो। एक बार भरोसा हुआ था, हमेशा नहीं। बहिनिया तो ना समझ रही अम्मा, लेकिन तू तो समझदार रही हो। बहिनिया के सुने के बाटे, तो रहो बहिनिया का लेके आए, हम जाई था अपन मेहरारू लेके आए। मलकिन हो, अभी एक मिनट यहाँ नहीं रहे के बा, तोहरे साथे और अपने बच्चे के साथे खिलवाड़ नहीं कर सकते जिंदगी का। चलो यहाँ से, हमें केहू के ऊपर अब भरोसा नहीं बाटे। हाँ जी, हमें ले चलो यहाँ से, यहाँ से ले चलो। सब गिरगिटान है यहाँ पे, गिरगिटान। अपन रंग कब बदल दिया था, केहू कुछ जानी नहीं पावत है। चलो यहाँ से हमें लेके। चला मलकिन, चला यहाँ से। अरे हमार बेटा पतोहिया, रुक जा, रुक जा, हम कैसे रहबे? अरे दादा रे दादा, ई बिटिया के कहे में आपन घर बर्बाद कइ दिया रे दादा ई।